हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, दादा रे दादा, यतना घेवड़ा, यतना घेवड़ा एकरे खेतवा में फरा बा दादा, यक्को दाई कहबो नाई किहिस हमसे। यतना घेवड़ा तो दादा जिंदगी में हम पहली बार यक्के लागे देखेन है। और दखिनहिया यक्को दाई हमसे एकरे बारे में चर्चाओ नाई किहिस कि बड़की जिज्जी फरा बाय, लई लिहू, दुई चार ठो बनाई लिहू। दादा, यतना घेवड़ा। देखत हो भैया, देखत हो बहिनी लोग, राम दे आँख ही नाई काम करत बाय कि एकर हम घेवड़वा सही से देख ली। और जतौ हमरे इहे फरा होत ना, तो जनतेउ नाई, दखिनहिया मार के कर्री डारती। कहती बड़की जिज्जी दिहौ नाई, दिहौ नाई हम्मे, और देखत हो एकरे फरा बाय, तो चुप्पे गुप्पे में ही केहू से तो चर्चा करे। राम दे भैया बाबू लो, रामो राम बताइत है, पूरी जिंदगी बीती है, केहू खेते में से बिना पूछे आज तक साग नाई खोटे बाटी। लेकिन ई दखिनहिया हमरे ऊपर एतना भरोसा नाई किहिस कि बड़की जिज्जी के बताई दिलाओ और लई ले दुई चार ठो बनाई ले, लेकिन ऊ एतना भरोसा हमरे ऊपर नाई किहिस। रहो, काहे घबरात ही? अब आजे बिहान में इनका हम घेवड़ा धमक दीत है, यहाँ से सरकाई दीत है। लगभग आधा एक किलो तो सरकाई देबी, एक जून के तरकारी तो सरकाई देबे इनका। रुको, इनका कुल सेखी हम निकार लेत बाटी, मने देखो इनका यक्को बेरी जो चर्चा किहे हुए एकरे बारे में कि बड़की जिज्जी लई लो, नाई तो बड़की जिज्जी हमरे घेवड़ा बा आधा किलो लई लो, आधा किलो बाजार से मंगा के खाई लो, लेकिन ये कब्बो नाई चर्चा किहे। रुका, तोहार सेखी निकारी थे, काहे घबरात है दखिनहा। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का भय रे, का भय? मार डारब, वही किनारे रहो, खेते में हले भर ना जाने कि नाई, वही ओर रहे। ए बड़की अम्मा, चलो खाना दे दियो। चल घरे, चल आई थे, चल, चल, चल घरे रहो, चल आई थे, चल दी थे, चल। नाई अम्मा, चलो हम्मे दियो, हमरे बहुत जोर भूख लाग बा, कलकलान बाटी, जानी कि नाई? ओ घेवड़ो खेतवा में तू का करत बाटी? चलो दियो हम्मे खनवा। अरे भैया, वही ओर रहे रे, आया ना, ही बड़ैला मारित बा, नाई तो तहू काट ली तो रह जाबो मुँह बाई के, जान लियो, भाग जाओ जल्दी से, चलो घर आई तो खनवा दीत है। अरे दादा रे, भाग लियो दादा, नाई तो सही में काट ली। का कहे एहन के, एहन लड़कवन के हमेशा खाऊं खाऊं लाग रहत है, दिनों रात खाना खाना करे रहत है, एहन का पेट नाई भरत, हमेशा खाना खाना करे रहिए। का जे एहन का पेट हो कि इंडिया गेट होई गया बा, एहन का पेटवे नाई भरत। चौबीसों घंटा मुँह डोला करी, कबो दुकानी पे कुरकुरो खइहे, कबो कुछ, कबो कुछ, तबो एहन का पेट नाई भरत। भैया, बाबू लोग बहुत होई गए, अब हम्मे काम करे दियो, बात अब हम कम करियो, काम ज्यादा करी। ना तो अगर दखिनहिया आया के देख लेस ना, तो जान लिया पानी पी पी गरियाई। वैसे गाँव भरे मुँह नाम ही गरियावे खत्ती। एक एक गारी, एक एक गारी देथी कि सुने वाले तरास खात हैं। अब पानी पी पी कहूँ गरियावे लगी, तब जान लियो दिनों रात गरियाई, सपनों में गरियाई दादा आई के। भैया, एक काम करी, अब यही में से घेवड़ा अब तोड़ी हम दुई चार ठू, और लइके यहाँ से फर्र दे फरार होई, नाई तो जतौ कहूँ आई गे ना, तो करनिया हमार बनाई डारी बाऊ, जान लियो। भतार काटव नहीं के, कौनो चीजिया जब एन्हे मांगे क होई, तब आई के रिहिक रिहिक मांग लीहैं। और देखो ई, जतौ एन्हे दिए क होत है, तो इनके बूढ़ा मलकिन होई जाती, और लिए क होत है, तब ये मलकिन होई जाती। अरे, बड़ी कलाकार है, इनके कलाकारी में कमी नाई है भैया बाबू लोग। ये बड़ी चापटर बनत ही अपने आप के। अब एन्हे बताइब, आवे ये घरे कौनो हमरे सामान आने, तब एन्हे होश देवाइब। ये बियाड़ होई गा है का, लेकिन ऊपरा से तो एकदम मुलायम मुलायम देखात बा नाई, बियाड़ नाई भय बाय, ऊपरा से बहुत सुंदर देखात बाय, नीक बाय। अरे हे बड़की जिज्जी, हे, हे बड़की जिज्जी, हे, हे बड़की जिज्जी। अरे दादा हो, कौन हो रे आंधी तूफान भूकंप, कौन आई गा दादा? दखिनहिया तो नाई आई गा दादा? हो देखो दादा, आई गए, आई गए दादा, आई गए दादा, दखिनहिया आई गए, आई गए। हाँ दादा, जिंदगी में एक दाई सोचबो किहन कि लाओ घेवड़ा चोराई, तो यहाँ दखिनहिया आय फाटी परिस। अच्छा लो दादा, जौन होला अच्छे होला ना। और कहूँ अब चोरावत देख लेत ना, तो अब हमार करनिया और इज्जतिया पनिया कुल बनाई देती। नीक भय दादा, आई के ही लागे, नाई तो अब कहूँ चोरावत देख लेत तो और अनरत होई जात। और कहो तो दादा, तुरबो नाई किहन, खाली हथवे बढ़ाए रहन। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र है दादा कि हम तुरे नाई बचाई लिहो हम्मे, ऐन मौके पे आके बचाई लिहो, नाई तो आज तो हमार इज्जत पानी कचड़ा हो जात गाँव भरे में। अरे बड़की जिज्जी, तू आज खेते गलंगी कहाँ देखाई परिउ दादा? हाँ, यह कहाँ उपराई परिउ तू दादा? यार, तू खेतवा क वरिया कैसे चली आयु? अरे दखिनहा, ऐसे जात रहन, वही वरिया तो हम कहन, देखेन घेवड़ा घेवड़ा लाग बाय, तो हम कहन चली देख आई तोहरे खेतवा में इतना सरपुतिया लगा बाय, देख आई और का, वैसे चली आए रहन। हम तो जनते रहन कि दखिनहा हमरे ऊपर शक कइहैं नाई, तो वही के नाते निश्चिंत होई के हम कहन चली देख आई, इनके घेवड़वा में कहूँ किया फतिरिंगा तो नाई लाग बाटे, सही से हो जात तो बाय। हाँ, और का, और का करे है आई दादा तोहरे खेते में हम। अब यह हुआ दूसरे खेत हो तो का करे जाई, तब आपन जान के आए रहन, अब दूसरे खेते हम जनते ही हम जाइत वाइत नाई, रिकॉर्ड है हमारे जब से यह गाँव में आयन बाटी, अब आपन खेत जान के आयन है और का। अरे बड़की जिज्जी, हमहू ऐसे बहरवा बैठ के ना तड़ते रहित है, गौवा भर भतार काटी जवन बाटी ना, कुल हमेशा हमार घेवड़वा तड़ते रहत ही कि कब ये आँख से ओझल हुए यहाँ से, और तैसे हम हमला बोली, यही के नाते हमहू तड़ते रहीला बड़की जिज्जी। अरे जिज्जी, लेकिन हम्मे उनके लोग जानत नाई ही। एक दिन जानत ही हम पेड़वा बैठ के तड़ियावत रहेन। अरे उनके लोग के हम दाम लागे दिए। कलुआ से नाई कहिला चढ़े बढ़े, नाई तो गिर पड़ जाई। अब तो कलुआ मिनहा कइ दिहिस हम्मे, यही नाते अब पेड़वा के अड़वे बैठ के देखिला, और जैसे केहू के दाँव देखिला ला, तुरंत वहीं से गरियावे के चालू करिला। यक्को करम छोड़ी त नाई केहू के, लयबद्ध गारी दीला बड़की जिज्जी। लेकिन चाहे जवन होए दखिनाही, तुहें ऐसा नाई करे के चाही। मान लियो अब शरीफे मनई तोहरे खेते क ओर आई गए, जुआन करे खातिर डोल आए तोहरे खेते क ओर, और मान लियो मनई डोल गए ओकर इतना बढ़िया बढ़िया भाई घेवड़ा ओड़ा देख के, तो मान लियो एक ठो तूरी लिहिस, तो तू ओका गरियावे लागत हो पानी पी पी, पूरा एकदम मार मार के गाँव भरे में सन्नाम हो तू, ऐसे तुहें नाई करे के चाही भाई। और दखिनाही आड़े ना बैठा करो भाई, बैठक हुआ तो सानसाही आए अपने खेते में बैठा करो, जानियो कि नाई? अरे बड़की जिज्जी, तुहूँ एकदम से अलुअलै बाटिउ, मने सामने बैठ के केहू चोरी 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 पकड़ मिलत है हो, यही के मारे हम अड़वा बैठी थे कि तबई तो केहू चोराई, तबई तो पकड़ब, और सामने बैठत तो के चोराई? अब जैसे तुही के देख लियो, अब अगर तोहार मन मान लियो नाई डोली हम जानित है, लेकिन मान लियो अब तोहार मन डोल गए, तोहार चोरावे के मन कइ दिस, तो अब समनवा खड़ी तो तू चोरइबू थोरो, अड़वा जाई तब भले चोराओ, मानित है तू नाई चोराओ थे, लेकिन एक ठो बात कहित है। अरे नाही दखिनाही, हम चोराई मने, वो हम, तुहें इतना भरोसा है? अरे नाही बड़की जिज्जी, वो तो हम ऐसे उदाहरण के तौर पे बतावत रहन तुहें, और का। या तो तू सहिए कहत बाटी दखिनाही। हे भैया बाबू लोग तो बड़ी चापटर ही दादा, आज तो जान लियो हमार भगवान इज्जत पानी बचाइल ही, नहीं तो आज हमहू के मार के पूरा कचड़ा कइ दे दादा। बड़ी चापटर ही भैया, ऐसे नहीं पूरे गौवा भरे में सन्नाम ही, ऐसे नहीं एकर सब्जिया उब्जिया बच जात है गौवा भरे में दादा। अरे जिज्जी, तू वहरियन का बतुआत रहे हो? वहरिया तो केहू हइयो नाई रहा। नाही दखिनाही, वहरियन का बतुआबी है, कहत रहन कि भगवान रोजी न करे केहू दादा, केहू घेवड़ा चोरी करे, लेकिन भाई तोहार घेवड़ा बहुत सुन्नर सुन्नर है भाई, तो माने के परी। ये जिज्जी काहे परेशान हो भाई, और खाए वाए खोई तो बतायु, दई देब एक आध किलो आपन खायु फैला हरिया मा, घर ही का तो हुआ है। अरे दखिनहा बहिनी, अब हम तो नाई कहत रहन, लेकिन अब कहत बाटी तो तुहें कैसे मिनहा कइ दी? अब आए बाटी यही वरिया तो दई दे, उठाई जाई एक आध किलो और का कही। अरे सुनो हो दखिनाही, सुनो, ऐसे ना दई दिहु घेवड़वा, हमहू आई गए बाटी। अब आई जाई तब दियो, आइत बाटी, पहुँचे वाली बाटी हम। देखियो बड़की जिज्जी, देखियो, जैसा ये केहू के सुनिहे तैसे ये सूंघत रहत ही, जैसे तैसे चल दिहे वहाँ से। देखी, देखा, देखियो, हमेशा मांग मांग लइके जइहे खाए खत्ती, तबो एहन का ढेड़ा नाई भरत। अरे बड़की जिज्जी, गोड़ धरी खाए। अरे खुश रहो, खुश रहो ललका, खुश रहो। अब देखो भाई, हमार कहे के मतलब हुआ ई रहा, ऐसे ना दई दो घेवड़वा सेती मा। अब बड़की जिज्जी आई बाटी तो कहते एक आध ठो गाना वाना सुनाई दे तब देव। आ दखिनाही, इनका गनौ बड़ा नीक लागत है। भुलई काका के बेटवा के बियाह में बैठ के गाए रही, बड़ा नीक गाए रही भाई, राग बैठा बैठा बड़ा नीक लागत रहा। और गाई देती तो बड़ा नीक लागत। या जिज्जी सुनाओ तब दादा, नेकी और पूछ पूछ, सुनाओ जल्दी सुनाओ दादा, कनवा तो हमार वही बिना जान लियो, वही बिना जान लियो रुका बाई जान लियो। बड़की जिज्जी अब सुनाई डारो तू। हे ललका बच्ची, माफ करो दादा, वहाँ झिनकू के बप्पा खाना अगोरत रही जान लियो, वन्ना हम बैठा कइबे किहन है। अब जान लियो, अब्बे यक्को करम हमार छोड़िया नाई दादा, अब गाना तो दूसरे रोज सुन लियो, अब हमें जाए दियो, नाई तो जान लियो हमार करनिया बनाई दिहे, वह जानियो कि नाई। तोहरे लोग का, तोहरे लोग तो सुखी से रहबो, हमें मैं हालत पंचर कई दिहे वह हमारी, जान लियो। बाऊ हम अब जाइत बाटी, नाई तो जनते हो नाई, तोहरे लोग तो गाना सुन सुन मौज करबू, हम रही वह जान लो खबर लीहे, अब हम जाइत है बाऊ। दखिनाही मना कही तू घेवड़वा हमरे घर लिहे आई, नाई तो दादा जैसन तोहार मना कही, अब हम जाइत बाटी।